Copyright disclaimer: under Section 107 of the Copyright Act 1976, allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that might otherwise be infringing. Non-profit, educational, or personal use tips the balance in favor of fair use. एतना सुंदर सुंदर नारी प्रभु जी कहाँ बनवला तू, कवना साँचा में तू गढ़ला, केतना फुर्सत में बनवला तू। आ एतना सुंदर सुंदर नारी प्रभु जी, अरे कहाँ बनवला तू? राम कसम, अगर ऐसे मिली होता आज हम बुढ़ाइत ना, आज हम जवान नहीं रही सारे के, लेकिन कुदरत के भी करिश्मा देखा। कौन है रे? कहत ही काका। हाँ। काउ देखत है? अरे सरऊ, हाँ। पहले हमार चश्मा दे रे। दिखात ना बे का? बक सारे, जब जब दिखात हो तो का चश्मा लगाए बेटवा? के उस कम फरियाद रहा, हटा के ज्यादा अरे मिथलेश बेटवा, का हाल बा? ठीक है, कहत ही काका, का देखत है? अरे बेटवा, अब का बताई, जनत हया, कलयुग चलत है, कलयुग में सब कुछ मुमकिन है। अगर ऐसे मेहरारू पाए हो तो काहे आज ले बुढ़ाइत, बियाह शादी कइके राजा जिंदगी काटित हमहू। देखा ना, का ये दिखात बहुत मस्त है, के आई? बेटवा, हम ना जानी, फेसबुक में देखे, अरे राम कसम, फेसबुक है साला, कवन कवन बुक चलत बा बे आ जमाना में। देख ना। मारे यहाँ अत्ती ज्योति दे है। का बा रे? ई बतावा, हाँ। कैसे तू एंड्रॉइड फोन चलावे लागे? अरे सारे, पाँच कट्टी गेहूं बेचे जब देखे, भुलई राम ओदू का बोलथिन, मोबाइल ले बड़की वाली, हमका उनसे कमाई का बे, मार 4-5 बीघा खेत बा, बेचे आपन गेहूं, हम कहे पहिले हमहू बड़का फोन लेब। तू कैसे फेसबुक हमरा ना समझ तो चलावे लागा है? अबे उहे गजेंद्रवा चालू कइ देत हमरे, कहे हम कहे काका देखा करा, बढ़िया बढ़िया चीज देखे, सरकावत चला गए। एका के खबर देखत है, एसी तोहार का लेन देन बा? अरे बेटवा का बताई, हम चलत ही एक हाल का इंग्लिश में एका लिख के भेज दे, कह दे, हेलो, हेलो, आई कल, आई का कहतिन, ओका हिंदी इंग्लिश में कह देता, उ बताई। हेलो। हाँ, और I am भुलई काका। भुलई ना रे, हमार नाम पर पुजारी आ, सारे भुला जा। अरे, सॉरी, सॉरी। ओका भुलैया सारे के उठे है ये नाम के। I am पुजारी काका। हाँ, पुजारी काका, मैं मंदिर में पूजा करता हूँ, बाकी तुम्हारा ध्यान रात दिन करता हूँ। हाँ, और? और मैं तुमसे मिलना चाहता हूँ। और? और मेरा घर कसेरुआ में है। और? और तुम अपना नंबर भेज दो, आईफोन। नंबर का करे पहले बताओ। नंबर सारे कांटेक्ट कैसे होए बे? कांटेक्ट करबे तू? हाँ, कांटेक्ट करा। अगर कांटेक्ट होइ जाए, सब जुगाड़ होइ जाए बच्चा। अपना नंबर उड़ाई दी। बक सारे, तैं अपन नंबर का करबे डाल के रे? हम चिन्हत ही। हाँ। अरे बेटवा, तब तो लहान बैठ गई। का लहान बैठी? अरे कहाँ के आई? कहाँ के आ? मारा लबर लबर करी लागे। अब बेटवा तो काम जान ला कि ये जान ला, अब तेरी गन्ना पेरवाऊ जब ना, तोका 10 किलो गुड़ फ्री में दई देब। तोरे माई किरिया। झूठ ना बोली ता। आज झूठ ना बोले। अपने दीदी कसम खाई ले। का सारे पहले बताओ तो घर कहाँ बा? एकर घर का तू का करबे जान के? अब चला, चला, मम्मी ला बच्चे। हाँ, जाबा मिलबा ओसी हम मिथलेश तोका बता दे ओकर घर। लुरियात की पहुंच जाए उनके घरे, पाए जाए चार छाल जूता लात। और बात कह दे मिथलेश हमका मरवाई दे। इल्ला मोबाइल ही पकड़ के अपन राम नाम जपत रहा, तब तक कंठी माला पहिरा के आवत है लियाए के। लियाए को बे? तै कम छिनराया, ठीक बा? गजब बेइज्जती। हम जात है लियाए के आवत ही। जा। पैसा वैसा कुछ दे दे हमहू के। अरे बेटवा, तू चिंता जिन करा। कम देखा, आन्हर होई जाबे। आजा। अरे राम नाम भज लो प्यारे, संकट काटा जाएगा। अरे बाप रे बाप, कुदरत ने कैसे बनाया, भोजन पानी सब बंद, सारे के कुली बंद। पहले हम ये देखब, एका देखे के बाद हमार पूरा भूख सूख सब मिटि गवा हो रमवा। एका देखब, दिन भर देखब, रात भर देखब, पूरा जिंदगी देखत आई रहब हमा। बाप रे बाप, हमरे फेसबुके पे पता नाहीं कौन हेलो हाय लिख लिख भेजाई करे हैं। एकर आईडिया खोली तो। का देखत या भौजी? अरे देवर जी, का बताई, हमरे फेसबुके पे ना, हाँ। पता नाहीं के हेलो हाय लिख लिख भेजत है, रुका देखी तो। ओमे हाय ओ निपोरा 22 खटखट लिखा है ने। करे है जगह कहीं भेजे है का? अरे हम का बरे लिख के भेजब? तब तोका कैसे पता बा कि हमरे फेसबुक पे हेलो हाय लिख के भेजा बा? अरे उ पुजारी काका भेजन हुई, बैठा रहत, हम देखत रहे, खूब टीप टाप करत रहेन है। अब पुजारी काका कैसे पाए गए फेसबुक आईडी हमार? मतलब तू फेसबुक चलावत है। हाँ। सोशल मीडिया के जमाना बाटे। हाँ। अब सबके लगे पहुँचिन जाए, कहाँ के कहाँ मनई है, सबके लगे कांटेक्ट होइन जात हो। अरे तो पुजारी अटेन। हाँ। तो हमरे लगे काहे बरे भेजत है? वो बियाहे बरे रहेन बहुत परेशान, उनका सुंदर मेहरारू ना मिलत रही। आ वो कैसे नहीं यहाँ जौन सुंदर मेहरारू हेरत है? अब वो चाही जैसे होई, ओकरे बाद जानती है? हाँ। वो खरीदेन 50,000 के मोबाइल गेहूं बेच के। हाँ। लेहन एंड्रॉइड फोन 50,000 के रहन ही। हाँ। ओही में लगाएन, फेसबुक चलाएन, तो हम तोहार प्रोफाइल आ गई, सिलेक्ट कर लेन, तोका तू पसंद होई गयू। हाँ। अब कहेन अब बियाह करब तो यही से करब। उनका है जगाड़ू साथे हम बियाह करब, धक ढोकरिया लात हुमुक देब, निपुर जाई हैं। दा पागल यहाँ का? हाँ। पुजारी काका पैसा से गच्चा गच्च हैं। पैसा से गच्चा गच्च और हैं? का? और खेत बारी ने हाँ। पूछबे जिन करा, एरिया में टॉप पे हैं, खेत बारी के बहुत है, 50 बीघा खेत बा उनके। तब रे मिसलेसवा, हाँ? मुर्गा तगड़ा बाटई, ऐसा जाल फेंकना कि फंस जायू। दे, पागल यह का? अरे तहू ले, हमहू लेबै, दुनहा मिला लेबै, काम चली। पुजारी काका के हम वैसे नहीं फंसाई लेबै। कैसे? बस तू तैयार रहा, हम ऐठत रही बस। ओइसे मिलही कहाँ? मिलही कहाँ? हाँ। वहीं अपने घरे बैठे रहना, ओकरे बाद कहा तही ना, हाँ। डायरेक्ट जब ना ठीक है, पहले फेसबुके से हमहू उनसे का कहथिन लाशा बनाई। लाशा ना आए। हाँ। अब भाई हम जात ही, हाँ। उनका सब कुछ बताई देबै। हाँ। कह दे मामला होइ गया फिट। हाँ। उधर से जब मैसेज करही तो वही में अपन टीम तड़ाम कह दूँ। ठीक बा। जाई? जा। बस तू तैयार रहा बस। हम तैयार रही। सही कहत है मिथिलेशवा, मुर्गा बा जब तगड़ा ना, तो एकर हड्डी चुहकई के परे। ओइसे पानी भर लेहे ही, हमहू अब चली घरे, तनिक और कौनो मेंटेन बनी, तब पुजारी काका लगे जाई, तब समझ में आवे। त गोसैया गाड़ी बल्टिया के हमरे डंडिये टूट गए, बेका उठाई कैसे हम? चला, भौजी के साथे साथे हमरो जुगाड़ फिट होइ गया। कुछ ना सोची, 10, 20, 50 हजार हमके मिलबे करे। बतावा इनके पुजारी काका के फेसबुक वाला प्यार समझ ले। अरे, मिथलेशवा, कहाँ बे इतने तेजी से भगा जात एक बार बताई दे, डिस्टर्ब हमका ना करा, don't touch me my body। अरे बक सारे, अंग्रेजी पेला तो हमका खुदे ना आवा, तू सारे का बोल दे? अरे यार, तू का जाना अंग्रेजी खाल का होता? हाँ। देश विदेश में अंग्रेजी बहुत महत्व है। इतना तेजी से कहाँ जाता है? अरे यार, तू शांत रहा, जानत ना यार, तू मामला बहुत गंभीर है। गंभीर ना, घंटा बा, का गंभीर है? वकीली वकीली करत है, का गंभीर है? वकीली ना करत, लेकिन भाई तोका कौनो बात ना बताउब, ठीक बा? जब सारा काम निपट जाए तब तोका बताउब। अरे यार, बताई देना, काहे ना बताऊ बे? इंतजार करा, हम निपट लेत ही तो आवत ही, तोका बताई दी बाद में फिर, फुर्सते में एकदम। हमका लागत है सार गांजा उजा बेचे लाग आए का? जा सारे पेलो ज्यादा तू, तोहार जौन चर्बी चढ़ी आए ना सब झर जाए। जहाँ पुलिस के दुई डंडा पड़े ना, गंभीर आए मामला, वकील बन गया चूतिया सारे। माई हो ललनवा दई दा, अरे गोदिया में ललनवा दई दा। अरे राम राम राजा मिथलेशवा जुगाड़ तो लगाऊ बाई करे सार। अब जब पुजारी काका वाली बात बा, तब दिमाग तो लगाऊ बाई करे। लेकिन हमार कहे का मतलब ई बा, जब सरवा फेसबुके पे हम देख ले कि सरवा कैसे ओका चिन्हता, कौनो फराड उराड बा कर ना, गाँव के लड़का कैसे फराडी करे। भगवान कसम, हमरे दिला में ऐसे लागत बा जैसे हवाई जहाज पे बैठ के हम उड़त होई हो। सपना उपना तो ना देखत ही हो, ना ही हमरे चुटकी उटकी पिरात बा सरवा। लेकिन सार आई नहीं, सबसे बड़ा चिंता ई बात बा हमका कि सरवा कहाँ गवा और लहान तो ना लगावे लागत हो। हाँ। तैयारी में भरपूर जुटा है। अरे बेटवा, अब यह जाल का, तै कुर्सी बैठ, अब नीचे बैठा। बैठा, हम ले आ लेते, बैठा। अब बैठा, अब कुर्सी बैठ सारे के। का बताई, इतना खुश आई हो, जिंदगी में पहली बार इतना खुश भाई बेटवा। कैसा बहुत खुश है? पहले ही बताओ। हाँ। घर है तई? हाँ, घर है। कैसे बा? कैसे बा? अरे ओका हम देखे ही। हाँ। अब तू जाए के देखबा तब बतउबा कैसे बा। तो कहाँ घर बा बताओ, तुरंते हम जात ही। ऐसे कैसे बताई दे? काहे बे? अरे कुछ अमाउंट मिले चाहे ने। अरे बेटवा तई बताओ, खाली मुँहे से बोल बस, जवन कहबे तई तवन मिले। 20,000। 20,000? हाँ। ज्यादा ना बेटवा। मतलब ओका जावा 20 लाख दे देना। इहाँ तो 20,000 देन तो का पहाड़ लागत बा। एक काम करना, हाँ। राजेश बनिया की हमार सो 26,000 बाकी बा। हाँ। जाता ही नाम बता, पुजारी का काम का भेजे भाई, दोपहरे पैसा दे कह रहे हैं। ओकरे हमरे के 36 के आंकड़ा बाटे, हम ओकरे के ना जाई। अच्छा, ऐसे मोबाइल ले आ। हाँ। दे हमका, हम मोबाइल चार्जिंग में लगाए ही। हमका दे बताई, राजा। हेलो, पुजारी बोलत ही भैया। ओकर सब जानता है, बताओ। कहत ही राजेश, हाँ, हाँ, पुजारी बोलत ही। कहत ही तनी कौनो गदेला के पैसा दे द्या, मिथलेशवा जात है, 20,000 दे द्या, बाकी 6,000 संझा के लइ लेब हम। हाँ बेटवा, बहुत अर्जेंट बा जानता, हाँ, गोड़वा में तई चोटाई गई ना, हाँ, जात ही दवाई के, तुरंतै दे द्या बेटवा ना, हाँ। हाँ, ठीक, ठीक, हाँ। ए बेटवा, हाँ। जाबा तोका रास्ता में कोनो गदेला भेजवा दे, पैसा तू लइ ल्या। देखा, हाँ। ओका हम कहि के आए हैं। हाँ। हमके कुछ करू जिन। हाँ। हमके फेसबुक मोबाइल चलावत यहाँ है, फेसबुक चलउबइ करत है। हाँ। हमके फेसबुक अब लाल लाइन रहू। हाँ, लाल लाइन नाहीं बे, ऑनलाइन। अरे भाई, ऑनलाइन। हाँ। ऑनलाइन रहू। हाँ। ओकरे बाद जानता का करे के है? हाँ। हमके जाते पुजारी का लगे मैसेज जब भेजवाओ, तू ही खटाखट रिप्लाई दे जाऊ, सिस्टम सेट। हाँ। अब तोका बता दे, ओकर घर कहाँ बा, घरे ओकर आराम चला जाया। कहाँ बा? ओकर घर हियाँ से जाबा। हाँ। ऊदपुर। ऊदपुर, हाँ। ऊदपुर से महमूदपुर। हाँ, बगलिए जौन बा ना? हाँ, बगलिए। महमूदपुर, हाँ। महमूदपुर फिर दाएं, हाँ, हाँ। फिर बाएं। भतारगंज चौराहा होई का बे? ना, छिनारगंज आ जाबा। नाही, नाही, भतारगंज में बगलिए बा ना? हम जितना बता दे उतना ही करा। अच्छा, ऊदपुर से महमूदपुर। बाएं घूमे, घूम फिर गए। उत्तर। उत्तर। उत्तर से दक्षिण। दक्षिण। दक्षिण जौन पुल है, पुल के तरे हुई घर आई बा। हुआँ तो घर है, देखी चाही दुकान बा, हुआँ की बुढ़िया बाटे बेचारी, बहुत सीधी बा, हाँ, बहुत सीधी बुढ़िया बा। मतलब तू कौनो कहते से ना रही है। अब बेटवा हम जानता पैदल चले। अरे तुम वो थोड़ी को कहता है, जो तू कहता है। हाँ। ठीक है। हाँ, तो चुम्मा चला जाए। ठीक बेटवा, जा फिर तू। पैसा उतना दे तो जान ला, हम सारा कनेक्शन कटवा देता। बेटवा तू टेंशन ना ला, हम जिंदाबाद आई। जाई? जाओ तुम, अब मैं तैयारी बनाता हूँ। अच्छा, तोहार काम होइ गया। बेटवा, तू जा, 20,000 लइके आवा, अउ का? 20,000 में काम ना होए, फिर बीच में कनेक्शन जब टूटे तो फिर हमका हेराई होगा। एक ही बार जरूरत बा, जा। एक ही बार बा? अरे नहीं, तोका बाद में पैसा दे। बेटवा, पैसा दे, तो पैसा देबा ना? पैसा दे, हाँ, पैसा ठीक है, दे। जात ही। जा। होश में रहा। जा, जा, जा। आ पुजारी, तोहार काम बन गया हो। जय दुर्गा भवानी, जय माई भवानी। ऊदपुर पहिले पहुँचा, फिर महमूदपुर, दक्षिण में पुलिया के नीचे वाला घर बा। बुढ़िया के दुकनिया के बगलिया वाला हमका लगा घर आई गया हो। हम तो एक देखे ही, लेकिन हमका पता ही ना रहा, ना 20,000 काहे जात। कहो, कौनो साधन उधन ना मिली, चला कौनो गदेला मिल जाई, सारेन के साइकिल पे बैठ के सवार हो चल देब। हेलो। हाँ दीदी, का हाल बा? ठीक है भैया, अपन बतावा। अपनो ठीक है दीदी, कहत ही कुछ पैसा रखे है का? पैसा तो ना रखे ही भाई, मगर एक मुर्गा फंसा बाटे, अगर फंस जाए अच्छा तरीका से ना, तो कल तक के पैसा तोका भेजवाई दी। बड़ा जरूरी है दीदी, नहीं गजोधर के देख रहा नहीं, हमके देखी दीदी के लगे होई पैसा जुगाड़ होइ जाए। हाँ तो फिर, मुर्गवा कहत ही ना कि बहुत दमदार मुर्गा बाटे। मुर्गा? हाँ, मतलब, अरे, केहू बा अइसने। अच्छा, कोई मुर्गा जियाए ले का तई? नाही, मुर्गा ना जियाए, बहुत, बहुत बड़ा मनई है, ओका फंसाए यही। अगर वो आज भरे में दई देई, तो तोका कल भेजवाई देई। जवन कहबा, 20, 25,000, 30,000, 40,000, सब दई देई। 10,000 चाहिए। ठीक बा, ठीक। चल, ठीक है, शाम तक हो जाए ना फिर? हाँ, हाँ, संझा को हो जाई। चल, ठीक है दीदी, और बढ़िया है ना? हाँ, सब बढ़िया बा। और जीजा रे का हाल बा? जीजा ठीक कहाँ, तो मेरा रोज हम फंसाए रहे का भाई? चल दीदी, चल, ओकर देख डिप्रेशन जिन बढ़ावा कर, भाग गई, भाग गई। चल, ठीक है, बात करी फिर, हाँ? भाग गई, देखा ना, तू लग भाग जाई। चल, ठीक है, रखी? हाँ, रखा। ठीक, नमस्ते। नमस्ते। फंसाए तो यही, अगर फंस जात अच्छा ढंग से ना, तब तो जुगाड़ होइन जात। मिथिलेशवा मगर कहे रहा ना, आउ बताउ हम तोका। अब उहउ ना बताए, न कउनो बात है भाई। चला कउनो काम धाम चली करी, फिर का पता केहू न केहू अउबे करे सोचना लइके। कहो हम चलत चलत ऊदपुर डाक आए, महमूदपुर डाक आए, अब साला उहै पुल रहि गया बा। लेकिन राम के मर्जी में का बताई, साला कउनो न गाड़ी वाले देखाता, न कउनो लवंडा सारे साइकिल लइके देखाता। कउनो मिल जाते हैं तो मान ला जंगल संगल एरिया, कहूँ कुकुर बिलार नोच लें तो भैया फिर फेसबुक साला सब मामला गड़बड़वाई दे। कउनो हो जुगाड़ तो ये कि गाड़ी वाला आवत बा, यही सार बैठाई ले, त हमार काम बन जात, मजे एक दूर से पैदल चला चला भैया। एक तो साला उमर 80 के होइ गया बा, रस्सी खींच के चलवाए अब हमसे। अब भैया जल्दी आ, यह तार काज नहीं कहा फोन में बतियात, तनी बढ़ाया भैया, आओ। अरे बढ़िया भैया, बड़ा स्लो, लेग पीस कमजोर बा एकर। ए भैया, हाँ काका। कहा ताई, अगवा चौरावा, भतारगंज चौराहा तक मौलिया चलता हो। भैया, वही कहीं चलता ही है। अरे बाप रे बाप, मारू ससुरार में हो भतारगंज में। अरे भैया, पकड़े रहो भैया, पकड़े रहो। चल मोर भैया रे, चल। चल, चल। अब भैया बढ़ाओ, बढ़ाओ, दे, चल। भगा। औकात वाह, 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 बेटवा बहुत, बहुत, अरे मोरी मावा रे, का बेचता? गुब्बारा। अरे राम, गुब्बारा, धात तोरी की। किलिप उलिप ले का बेटवा? हाँ, काका। हाँ, कहा था एक बिदाई देता ससुरारी जाता है। अरे तू जियत रहा, मेहरारू लड़िका हा तोरे? हाँ, हाँ। अरे तब ठीक, धन्यवाद, जा बेटवा जा। अरे बाप रे बाप, मनई एक नंबर बा। फ्री में बैठी हूँ का सारे की चाप दे किल पाव। वही के बारे में कोचब हम। काहो घरा तिहाइया। घरा तिहाइया। ए घरे में केहू बा हो? का लेबा दादा? अरे लेब ना हो, हम देब तोका। या देखा कोचा पहिले हमें में, पहिले में या देखा, बहुत निक लागत बा। महारानी गाड़ू, बड़ा मेहनत, देखी क्लिप कब चोराई ले का दादा? बहुत मयानिन पितिया साथ लाई कंडा पोछैया, कहा ताई? हाँ। और का हाल बा? ठीक बा, वैसे तू आटा के बुढ़ऊ? कौनो लवंडा आई रहन तोका बतायस ना का? हाँ, बताए सब तू है यहाँ। हमार नाम बा पुजारी। कहाँ रही? हमार घर बा कन्याकुमारी। तहार बियाह हुआ नहीं का? मैं तो रड़ुआ हूँ। तोहार शादी भई बा का? नहीं, मैं लड़ुआ हूँ। लड़ुआ या? अरे वाह, अरे राम जैसन आन्हर, ओइसन कोढ़ी, आ ओइसन रामा, अरे राम लहायन जोड़ी। कहत आई ना, हाँ। तब जान ला कि हम 80 साल से कुंवारा ही मरत आई। ई त हम 5 कट्टी गेहूं बेच के की दे खरीदे मोबाइल। अब मोबाइल जा खरीदे देखे तो आप, अरे यार राम के माजी, अरे तेरी का बताई हम सरवा, हम सोचा था कहूँ मारी ओरी न जाई हो आमा। अरे राम बहुत खुश आई हम। मारी जाबा त चार ठी बांस कटवाई भेजवाई दे फाफा ना हो। का हो? हाँ। कहा ताई? हाँ। बहुत सुंदर या। ये हम? हाँ, बहुत। हाँ, तो सी अच्छी भी है। कहा ताई? हम तो तोका बहुत लाइक करी थी। सही में? हाँ, कसम खुदा की करी। ई बतावा, हाँ। हमरे बरे काऊ कह सकत है? अरे तू कहा था हम अपन जान दे दी, प्राण दे दे हो। तोहार जान ले कहाँ चाट डाऊ बा? अरे मरही के बाटे ता, अरे मारी दाना जान से, अरे काहे के मुआवेलु कहा ताई? हाँ। अब तू हमसे बियाह करबू? तोसे? हाँ। ओइसे त हमहू बियाह शादी नाय भवा रहा। हाँ, त चला हमरे साथे बियाह कइला। अरे ऐसे ना कर। कैसे करबू? पहले हमका 2 लाख दे। 2 लाख नाय, 2 करोड़ दे दियो, कुल संपत्ति तोरे नाम लिख देब हम। पहले 2 लाख देता हूँ। तुरंतई का खाता में तोरे डाल देई हम। हाँ, खाता में डाल। तू बतावा अपन ऑनलाइन वाला नंबर। नंबर ना देबे, स्कैनर देबे। स्कैनर कैसे होता हो? हाँ? कैसे होत हम ना जानी। कैसे होता? हाँ। अपन स्कैनर खोला। या खोल दे। अबे यही स्कैनर सर्च करा। देखी 2 लाख बा कि नाय हो। कम बा। कितना बा? 1,13,000 बा। हाँ, तो 13 ही डाल दे। 1,13,000 डाल दे, बियाह करबू ना? पहले डालत बताई। हाँ। या देखा। आई गे, मैसेज आई गे। अब बतावा का होए? बताई? हाँ। अबहीं ना कौनो जुगाड़ होए। अबहीं उहीं चला। ए देखा, बंडई बंड ना आई, हम 1,13,000 डाई देखा, त हम तो कहत कि अब हुआ ना। अब हमसे पहिले चला मंदिर में बियाह करा, कसम खात आई कुदरत के, हम तो आज जिंदगी में साथ ना छोड़ब हो। अबहीं नाही, ऐसे थोड़ी ने बियाह हो जात है। उहीं सब सही खेतवा में आया ना, हम तू भाई बात करबै तब बियाह। नाही, हमका ऐसे पसंद या। अब बियाह शादी ऐसे रोए, न बाजा बाजे तबो बियाह होई, न बारात आए तबो बियाह होई, न पूड़ी कचौड़ी होए तबो बियाह हो, नाही सेनुर डाल दे बियाह हो जाए। महारानी गाड़ू, ऐसे सेनुर थोड़ी ने परत है, पहले बियाह होत है, बारात आवत है, बाजा वाजा लेके आवत हिन, तबे बियाह होत है। तू चला हमरे साथे मंदिर में बियाह कर। अबहीं ना जाबे हम, 2 लाख दे बता। देखा, अब तू हम तोका बता, 1 लाख 13 बा, अब तू 2 लाख डिमांड कर दिया, तू हमरे घरे चलबू ना? हाँ, चलब तोरे घरे, मगर ये हमार कलुई कहाँ जाए? ई कलुई बलुई छोड़ा, अब ई मोह माया छोड़ा। पागल है, ई गरमान ब्या। जाए दा सबके, तू चला हमरे साथे, पहिले मंदिर में चला, बियाह करी दूनो जने, फिर जिंदगी देखा कैसे कटाता। केहू नाई बा? केहू नाई बा। पक्की बात करे? तोरे कसम, तोरे माई कसम। भाग महारानी का, हमारे माई कसम खाते झूठे मूठे, एक हमारे माई नहीं है। एक्कै माई बा का? और का? हमें का पता, हम सोचे दुई तीन माई बा। तोरे दुई माई है क्या? हमरे पाँच माई रही। हाँ, तो तोहार माई सब भतरी रही, चला। चला।